ए दुलहिन, नइकी दुलहिन, बोलाइ ले ई बेचारी के। काल पेट पिरात रहा, कहे दीदी पता न कइसन मीठा मीठा दर्द होत आटइ, त पैसा कौड़ी हम कहे दइ देई। अब जब अम्मा नाई हइन ये घरे, जब से अम्मा खतम भई हइन, पूरी जिम्मेदारी हमरे ऊपर आई बा, त हमार फर्ज है न कि छोटे बड़े क तनी ध्यान देई, लड़किया बच्चा क। अब उन्हन कहि नाई पउतीन, त एकर मतलब ई थोड़े हुआ है कि हम महसूस नाई करी, त जानत नाई है कि उन्हन के तकलीफ बा। उनकर आदमी कमाई कमाई लियाए, हर महीने सैलरी हमें थिमाई दे, "ला भौजी, ला तू लइ ले।" अम्मा जब से गई हैं, उनकर जगह हमें ऐसे दइ देहन, त हमरो तो फर्ज बनत है। आवा दुलहिन, आवा, का डेरात हू, बैठे। इतनी निक दुलहिन बाटइ है यही घरे का। अउ आज तहार बूढ़ा होतिन ना, मतलब हमार सब एक सास, इतना मान जान करतिन ना कि हम का करब ओकरे आगे। जौन तू कहत हू कि दीदी काहे इतना मानत हू और सबके देवरान जेठान लड़त हिन, तू इतनी अच्छी हऊ, काहे क अच्छी है जानतू? अम्मा जब जियत रहिन त कहें कि अगर हम मरी ओरी गए त हमरे छोटके बेटवा के बियाह होए, पतोह आए त ओकर मान जान केहू ओका महसूस न होए कि यही घरे सास नाई बाटइ। अच्छा। हाँ, इही के नाते, ई कहत ही दुलहिन। हाँ। काल तोहार पेट पिरात रहा और तू काहे हमसे बताऊ नाई? उ हम सोचे तोके दिक्कत होए रहा। हमें काहे दिक्कत होए? ऐसे तोहार सब एक पेट ओट पिराए, तू बतउबू ना का? हमें कुछ समझतू नाई का तू? तोहे तकलीफ रही, हमें बतावे चाहे ना। हम जाने, हमें मझिलकी बताए सक तोहार पेट पिरात रहा। ल पैसा, चेकअप करावा आपन। एकर का जरूरत रही? हमें महीने में इतना पैसा चाहे अब। अरे त केतनो भी खर्च बाटा, देख लिहा जाए। आखिर तोहार आदमी कमाई कमाई कुल हमें देता, मझिलकियो का आदमी कमाई के हमें देता। का करब, कुल पैसा शरीरे न बढ़िया रहे त। अरे हमार तबीयत ठीक बा, उ रतिया तनिक पेट पिरात रहा है। कैसन पेट पिराए लाग तोहरा अचानक? जौन खनवा नाई खाए रहे है। अच्छा, कहत रहू गुड़गुड़ात रहा कजनी कैसन। हाँ, कच्ची ढकार उकार आवत रही। त पैसा इतना तू रखा खर्चा बर्चा बिने, मान ला कौनो तोहे जरूरत ही पड़त का हमरे लगे मांगे चली अउबू? और हम जानत ही तू फिजूल का खर्चा ना करबू, अपने लगे रखा इतना, कौनो भी जरूरत पड़ा, मान ला हमरे लड़किया बच्चा हन, कह देहन चाची 2-4 रुपये दे दे, तोहरे लगे पैसा रहे चाहे कि नाई। ठीक। हाँ, अभी के है कि भले समझे घरे के मालकिन ही, त कुल हमइन गड्डी गड्डी धरे रही, तोहे से के ऐड पैड के जरूरत पड़ा इमरजेंसी में, का तू हमसे कहबू? देवरे से कहबू, देवर बेचारा त कुल पैसा लिए के हमें दे देत है। और एक ठे किट मंगाए ले, चेक कइ ले, कतौ प्रेग्नेंट त नाई हऊ, होइ सकत है खुशखबरी होई दुलहिन। का दीदी, अबे तोहरे लड़के भवई नाई, हमके कहत हू? अरे हमें काहे नाई भवा लड़किया, कई ठबई होवउबई। अब बाटई त होबई करे धीरे धीरे, लेकिन तोहऊ होवावा ना। हमार तबे चौथा लाग बाटई, देखा भगवान एक खौर दे देही, एक ठे बा, बस ऑपरेशन कराई लेबई। और तू सभी अब होवावा, नई नई हऊ, घरे में किलकारी बाजे। हमरे अम्मा के सपना रहा कि बिटिये बेटवा होई त खेलाई, लेकिन बेचारो चली गइन, खेलाई नाई पाइन। ए दुलहिन। हाँ दीदी। का करत रहू? खनवा बना? हाँ, बन गया। अच्छा, त बन गया त काम करा, भैया के दइ दे अपने। हाँ। तू निकाल दा, हम जाए के दइ देबै, तू नाई छूतू त। और अपने आदमी के निकाल दा, खाई ले, या नहू के दइ दे, खाई ले, दुलहिनियों के। हाँ, त हम बने के उठता यही माज धोई के। अच्छा, का करे माजे लागू, हम माज देती ना। नाही दीदी, तू हमसे बड़ी हऊ, तू आराम करा, हम कई लेवा करब। ठीक है, बड़ी है, नइकी दुलहिनियों के मदद लई लेवा करा कि नाई दुलहिन? हाँ। ई त बेचारी करा, तब सुबेरे देखे छुट्टा बर्तन माजत रही, कराई लेवा करा घरे में। अउ सुना, नइकी दुलहिनी सबई बहरे काम उम जिन करवाऊ कि जाए कोर डाला, ई करे, ऊ करे, जानत हू न, रान परोसी कुल कैसन हन भूतहा परेतहा। हाँ, जानित है, क्या है, बूढ़ा ना नजर लगाई देथिन, पेट पिराए लागे। हाँ, तरी और देथिन। अउ अबे देखत हो, इनकर पेट सेट ऐसे पिरात आटई। अउ काल जब खात रहू, दही बड़ा बना रहा, त तरेर देहे रहीन। अउ एक तो तोहार आदत खराब बा। बहरे लाई खाबो करथिन, पल्ला टाई नहीं। हाँ, इहे आदत इनकर ना अच्छा लगता है। और ऊपर से ना प्लेटे में रचिक ना लेतिन, हचक के प्लेटवे भर लेतिन। हाँ। और सब नजरियाए ना देखे त। का दीदी बेइज्जती करत अरे नाही दुलहिन, बेइज्जती नाही, खा, मनई पेटवई भर खाए, लेकिन का काम करा करा, थोड़ के लेवा करा, खावा करा, फिर लई लेवा करा ना। इकट्ठे थरियवा भर लेत हू त हइया देत है, सब सोचत पातर चीतर दुलहिन इतना खाए। पर इकट्ठा ही ला ना त अच्छा टेस्ट रहा, दोबारा ला ओकर टेस्ट बदल जात है। चला अपने हिसाब से खावा करा। ए दीदी, हे तना लइके बैठा थिन तब? अरे जाए दे, ऐसे नाई कहे के। ई कहत है दुलहिन, तोहे पैसा वैसा कुछ जरूरत होए त बताऊ। नाही दीदी, हमरे लगे कौन जरूरत है पैसा वैसा के? बा अबे कि नाई? हाँ बा, अबे जोन देहे रहू। देहे रहे और उनकरे हमरे सैया के पैंटवा में रहा, धोवत की जोन पाए रहू, उहो तो धरे होबू न? हाँ, धरे हई। तो धरे रहा कर, हारे गाढ़े में काम आए। लइके दौड़ी रहबू, देई का, देई का, नाही रखे रहा। एनहु के देहे पैसा, पेट पिरात रहा, बताइन नाई, काल तू हमें बताऊ है। ओ कहाँ है? अब हम दीदी बताए दे, दीदी घबराई जाई, हमारी तो ही नाई बताए। काहे घबराई जाबे? ऐसे पिराए माल अथरी पथरी रहे, बाद में चल के कुछ बड़ा होई। ऐसी बढ़िया भैंस दवाई दर्पण कइ ली जाए। और का ना, निक हो जाए। हाँ, देखा बुढ़ऊ घूमतन, जा तू अंदर जा, पल्ला लइल भीतर जा। एक तो एनहु देखा तू हमेशा दुआरे मोहारे छेके रहतेन, और सब कहत गाँव भरे के सबसे छिनरा मनई हन बुढ़ऊए। सही में बचाई के रहत जाऊ, तकतई रही, तरेरत रही वहीं से। हाँ दीदी, हाँ। सही कहत हो। अरे उ बहिन बेटिये चिन्हते नाई। ऐसे ही एक जनी जात रहिन है, त बताऊ जिन केहू के। नहीं दीदी, का करे हम बता। उपरी भरत रहिन तसला में, त उपरी भरिन, कहे, "हे बाबा, उठाई दे।" जब वो ऐसे उठाई दिहिन ऐसे, ओकर हाथ बेचारी के बज गवा। और वो पक्का से दबाई देन बुढ़ऊ, हाँ, सही में। तब तो बुढ़ऊ के लगे कभो जाए ने। अरे जाए कहत हऊ, दूर दूर रहे ओसी छिनरा मनई से। चला तू, हाय खे अम्मा आई हैं लागता, बगले अगले का, हाँ। जाई उनसे मिल लेई। ठीक बा दीदी, तो जा तू मिल ले, हम खाना वाना दे दे। हाँ, खाना निकाल दो उनका, हम आवत ही अपने सैया के देब, और तू छोटका खा, बड़ा छोट जिन देखा को नाई खाएन त हम ना खाई। ए दीदी, पहले तू खाबू तब हम से खाब ना। कौनो जरूरत नाई ने, तू सभी खा, हम खात ही, खानवा त पड़ा रहे ना, भाग त ना जाए। अब, ठीक बा। हाँ, हम सबे बहिनी बहिन की नाई रही था, त ऐसे ही रहब, ऐसे बिटिया बेटवा के सिखाउब, और सब आगे ऐसे रही। छोट बड़ाई नाई कि ऊपर बैठ जा, तू नीचे बैठ जा, तू आगे खाई ले, पाछे खाई ले, कुल नाई। ना हमार अम्मा करे रही, ना हम करबई। लेकिन दीदी, अम्मा रही होती तो मजा आवत। मजा अउबई करा, तब का करबू, बीमारी है, टीबी धरे रहा, खांसत खांसत चली गईन। हाँ। कुछ कुछ लक्षण बा, उनहु कम बा, खोखत हन। दवाई ले लेना दीदी। अब देखा, कह देबई ले लेही। और का? जा तब तू खाना पीना देखा और रसोई के लगे से धई दे, हम देख लेई अम्मा कुछ आना ही आई हैं का। ठीक बा, जा। हाँ, चला। हे बहिनी, हे दुलहिन, आई यहाँ आवा। आए अम्मा। आई आवा, सुन ल बहिनी। का अम्मा, का भा? ए बहिनी, हमार नतिया पढ़े जाए, तोहरे पंप बरच के दे तू हवा भरे। अच्छा। हाँ। ठीक बा अम्मा, लियावत आई। और हाल चाल भले बा? हाँ, और बहिनी, हवा बाटू ठीक? हाँ, ठीक बा। अम्मा, तू बन्ने दुबरान जात हू। का करी बहिनी, जाड़ा हमें इतना दिने आवत रहू, कितना गजब रहू, मोट रहू, आ देखा ब्लाउज स्लाउज कुल तोहरे ढील होई गवा। का करी, ठंडी हमें बहुत जड़ावत है। और हर जाड़ा भर देखानू नाई, मार आलू सालू भरा, हमरे खेते में मुरई धनिया कुल बेह भरा हा, भांटा त इतना फरा रहा है अम्मा, सड़ा जात रहा, तोर तोर कुल फेंके। आई होतू त एक आध झउआ दे होइत, लई जात तू, लड़किया पड़किया हन, कलौजी मलौजी खातेन। याद करा, हमार अम्मा रहिन त आवत रहू आ नाई। अरे बहिनी, तोहार अम्मा बड़ी निक रहिन, कुल सामान देत रहिन, वैसे दुलहिन तोहाऊ बाटू, जौन मांगी थे नहीं अउतू नाई। अरे अम्मा, उधारी में कौन पानी परा बाटा, और अगर कौनो चीज बा दई देबे त का चूकी थोरउ जाए। नाही दुलहिन, वह पंपुइया बदे पठाए सामान नतिया रच के दे दे। अम्मा रही जली आवत ही ना। हाँ, ले। अब हमार बूढ़ई रहिन, देत लेत रहिन है, हाँ। उहई सीखे है त हमहू सबे देत लेत ही। हाँ, बूढ़ा तोहार नहीं आवत नाई रहिन बहिनी, जवन चीज मांगी तुरंत ही दे। हाँ, अरे अम्मा, हमार अम्मा हमेशा कहई कि राजव घरे मूसर घटा रहा, दे ले चाहे ओसी कुछ नाई होतई। आज तोहरे घटा हमसी मांगई चली आऊ, हाँ। बिहान क हमरे तो घट सकत है। बिल्कुल, उ तो घटबई करे। और का ना, आई नाई रे हम ओथा मांगई, जवन लड़ुआ छान जात है। हाँ, झन्नवा। हाँ, रुका अम्मा, हम लियाए। अच्छा, ले आवा बहिनी। सासू की नाई है, दुलहिन बड़ी नीक बा, जवन चीज मांगा नहीं आवत नाई, दुलहिनिया देत है। ला अम्मा। दा बहिनी। देखा, अगर आई न पाऊ बताऊ, हम उनका अपने देवरो के भेज देबै, लई चल आई ही। नहीं तो हर लड़के आई जही पढ़ के, हाँ, तब पहुँचवाई देबै। हाँ, पहुँचवाई देहू। हाँ, जाते, जा अम्मा, और सुना, आवे लागू एक झिल्ली ले आऊ, हम चलते ही कुल खोट खाट के पालकी, हाँ। और कुल बैगन सैगन कुल फरा बा, आलू एक झउआ दई देबै, और गोभी फरी बा, कुल लेके जाऊ बनाऊ। ठीक बा। नहीं तो रुक तू, कहन गोभिये लई आई। ए दुलहिन, एक फूल जाता हूँ लेहे जिही लागे। लेता आवा। दुलहिनिया, यहाँ आवा। अब इतना दूर से आई हऊ है। हाँ। अरे कौनो बात नाई अम्मा, इहई नाई बुरा मनतिन, अल्लू पल्लू जिन लिखत हई, उहीं बाटे गोभी तोड़ के रखे हई। हाँ। आई लेहे आवा, अम्मा के दई देई त। ठीक बा दीदी, लिया। हाँ, जल्दी से लइके आवा, और अम्मा काल झोला लइके आउ, तोहे 2-4 किलो आलू दे लइ जाउ, खूब खाउ। ठीक बा, बिहान झोला ओला लइके आउ। यहाँ दइया अम्मा ढेर नाई भवा, नहीं तोहे का बोरा दई देइत, दई देतू नहु नंदियो के अपने बिटियवा के। हाँ, जब अलुइया तोहरे भाई हो देतू, तो देबे करित। यहाँ दइया ना ढेर नाई भाई, मटर सस नान है नान भाई बा। लेकिन अब भवा बात लई जो तोहू खा का जिंदगी भर हम थोड़ो खाबई। नाही दुलहिन, दे देबू, दू चार दिना देहे थोड़ो चुक जाए। तब का ना। मनई खाए उहे आशीषे। और का? अरे अम्मा, गोभी सोभी बहुत भवा हमरे ओ ना, लई जात हन, बेचत हन। भले करत हन। हे देखा, कैसे कैसे फूल भवा। नाही, बड़ा बड़ा। गोभी बड़ा बड़ा बार बा फूल, हाँ। लई जा अम्मा, चुकी जाए, फिर आउ लई जाउ। चला ठीक बा, जात है। हाँ, जा अम्मा। अम्मा नमस्ते। खुश रहा, खुश रहा दुलहिन। अरे वाह, हमार दुलहिन गजब बाऊ है। हम धरहिन जात रहे, तब से तू धइलू, अच्छा किहू। मनई इहे कुल याद करत है, गई हैं, नहु सोचही, अरे उनकरे घरे गई रहे, उनकर पतोहियन केतनी संस्कारी हईन। हाँ। नाम थोए अपने बूढ़ई के, कि नाई? अगर अम्मा रही होती, अम्मा अपन रहिन इनकर और अपने अम्मा खूब पटत रहा। हाँ? तब का, दुनो जनी अगर बतियाई लागई, संझा होइ जाई, दुई दाई हम चाय बनाई। चला खाना निकाल, अपने सैया के दई देई। आवा। माई रही, कोयर सोयर बालत रही। अब जब से नाई बाटे, चाहे हम ड्यूटी जाई, चाहे न जाई, लेकिन ई कोयरे कांटा के जिम्मेदारी कुल हमरे ही रहत है। अब जब माई रही, त कौनो दिक्कतइ नाई रहा। बाबू बेचारू बुढ़ाई गए हन, खटिए धइले हन। एक खे हमार भाई, ओकर ससुरा के पता ही नाई रहत। अरे देखा, आराम से। कहाँ बाटे तोहार, पता नाई चलत। अरे यहीं त रहे, गए रहे तनी फ्रेश होवे। दुपहरिया होइ गई बा, फ्रेश ही नाई भया। अरे अब का करबा, बता के थोड़ो आवत है। कहत है भैया, जा तू काम धाम करा राजू, ई कोयर बालय के, गोरू खियावे के, ई कुल हमार काम हवे। हौ द घसिया, हम ना चाहत है कि तोहसी करवाई ने। तू केतना नाई माई के दुलरुआ रहे। अब माई अब मर गई बाटे, त हम सोची थ हम खुद कई लेवा करी। आज तक तोहसी कोयर बोयर बलवाए नाई रही माई। अरे जब माई रही तब रहे दुलरुआ, अब करे के पड़े जाना। तू केतना करबा अकेले? त अगर इतने करवार भव हुआ, त जाए के वह मशीन बिगड़ी बाटे, बनवाए ले। तब हाथे से ना बाले के पड़े, आराम से चारा मशीनी में लगाई देबा, मोटर बाल दे। ए भैया, द दिक्कत जिन सहा यार, आज हम बाल देत हई, सजोक जा मशीनियो बनवा देब जाना। तू मशीनिये बनवाए ले, हम बालत हई ना, का टेंशन ले, खाना उना खाया कि नहीं? नहीं, इतना अंगूठी उंगूठी पहने है, अब आही में गिर जाए, कट जाए तो होई जाए। तो कोयरवा तो तुहई न बा, तो बीन लिहा अंगूठी उंगूठी। अब यही काम बा हमें, अंगूठी बीनी अउरी इतना कोयरे में कहाँ पता चले, गोरू खाए ले, वो मर जाए। कुल छोड़ा, ई बतावा, तू आया केथा बिना? अरे भैया, इतना बेइज्जती होत राजू, हम कहे चली तोहार मदद करवा दिए, और केथा बिदा आए हैं? केथा के बेइज्जती होत बे? अरे यह यार, हम जात रहे तो एक जने देखन, कहत हन, "यार, तू साइकिल से जात है, तोहार भाई 55 ठी अंगूठी बा, का खी बेच के गाड़ी साड़ी ना ले लेत है, पैदल उधर से चलत है।" त ई बतावा ना कि तोहे ई काम बाटे, गाँव के मनई केहू खर्ची पहुँचाए का, जे कुछ कही दे तू ही कूदे लगबा। टेंशन जिन ले, तोहे गाड़ी देवाउब गर्मिया में। नाहीं भैया, हम गाड़ी बदे थोड़ा फुला है राजू, ई तो मनई कुल कहत रहन, यह नाते कहत है। तो मनई कहत रहन, अगर फुला न होता तो हमसे कहे न होता। चैतवा के नवरतरवा में चाहे होलिया में तोहे हम गाड़ी एक देवाई देब, जा टेंशन जिन ला। अरे हम खुदे कहब भैया, अगर हमें दिक्कत होए ना, हम तोहसे मांग लेबै, हम केहू के चढ़ाएब चढ़ब थोड़े न, पागल है। हाँ, लियावा तसला दा, लइ जा कोयर नाई के भैंसी के आवा। हाँ। और गइयो के नाई दी है। अरे दोनों के नाई देबै। तै मिले मिले पूरा ना आया। ठीक बाटे। अरे मिले ले भैया, राहे दे। लइ जा गाय कोयर नाई के आवा, हम तोहे गाड़ी देवा देम। लड़कियां हैं, लड़कियां ही कही जात हैं। केहू रच के चढ़ाई बढ़ाई दे, कूद के नहीं ससुर गाड़ी चली देवाई। चला कौनो बात ना है, चाहे चैतवा के नवरतरवा में, चाहे होलिये में नहीं गड़िए देवाइन देव। अब एक नई हो जाए तो ठीक ही रहे। का स्वामी? का हो? चला खाए ले, का करत है यहीं? कोयर बालत है, का करब? अच्छा, रहे दे होता हम बाल देइत ना। तू का बाल देबू? तू कहिए बालत हूँ, हम ना जानत ही। अच्छा, रहे दे, सुन, ई कहत ही कि चला खाना बना बाटे, गरमे गरम खाए ला, जुड़ाई जाए, जानत ही तू खाता नाई। इतना खीवार भई रहू त लइ चली आई रही। अच्छा, इहे दुअरवा खाता का लइ चली आई हो तू? अब उ जानत है छोटकी बाटे भयउ लागे, कब्बे के निकाल के खड़ी बा, कहत जा भई एक दीदी बोलावा, अब उ तोहे कही नाई पावत रही त हमही चली आए। चलो निकाला आवत है, ना रे गइया कोयरवा, ससुरे खड़ा होई पंचायत करे लागत है। अरे जाए दे, ऐसे नाय बोले के, देवर के ऐसे चिल्लाए के तोहई न बोलबा तब त होई कि कहीं माई बाप नाई हन त गइया देखत हऊ पदरौका त। हे हो, बाबू के देख ला, अगर तबीयत उबीयत ढेर खराब होई, दवाई देवाई दे ना। चला, वहाँ चला जाई था। अच्छा, कुछ कहत रहन का देवर? हाँ, कहत रहन एक ठे दुई चक्का लेवइया है। दुई चक्का? हाँ, उहे गाड़ी लेही। का होए गाड़ी? उहे साइकिल से जात है ना अपने हर ओहर, सब केहू कहे रहा होए गाँव में, त हम कहे चला। कहे से का होत है? अरे तो अबे देखत है घरे में इतना जरूरत बाटे, या छते पे देखत है, अबे किचन बनवावे के बा, दुलहिन बलहिन सब बरे बनवत हिन, अच्छा नाई लगतइ। अबे कुल ओथा लगावे के बाटे, लोन पे लई लेब ना। नाही, का जरूरत बा? छोटकी दुलहिनिया कहे बा ना, ओकरे नैहरे से मिले। अरे जब मिले तब मिले, लई ले त हमहू चढ़ब। चैतवा के नवरतरवा में चाहे होलिया में, होलिया में खरीद लेब। गाड़ी घोड़ा ऐसन चीज है कि लई लेबा बिहाना ओकर दाम होए हल्का। का मतलब बाटे बे, काम चलत आटे ने, जब ना चले त लई लिहे। चल, जब ना चले देखा जाए, जा। एक जने हन सेकंड हैंड में देत हन, उहीं से बल्कि जाए के लई लेन ना। कहाँ? अरे सुने रहे कतौ देवर कहत रहन, पूछबत बतइही। चला ठीक बाटे। कहे भौजी के बेचवइया बाटा स्प्लेंडर और एक जने हीरो ना, एक कन्नी क्या उ 0.2 आई बा। हाँ। हाँ, तुहउ कहत रहन है, त हम कहे चला ठीक बा, अउ 30-35 हजार में देवइया बु, तुहइ लइ ले। चला उहे लइ लेइत है। काहे के कि ना छोटकी के ना मंगलसूत्र टूट गया बा, त हम सोचे है उहे बनवावे भी ना। अच्छा। हाँ, त पैसवा कम पड़े, मान ला तू गाड़ी लइ लेबा, त कहाँ से पैसा बचे बतावा? त गड़िए त हम 5-7 हजार भर के लोन उठाइ लेब। चला जैसन समझा, जवन करबा अच्छा ही करबा तू। पहले तू हाथ धोए के आवा, खाना खा। चला ठीक बा, आवत है, ये गसिया बाल लई रच के रह के बाटे। दीदी बताओ, हमरे मंगलसूत्र के नाते भई गाड़ी नाई ले देत हैं, लेवइ देती ना, आड़े गाड़े काम दे, फिर पैसो बनवाए लेबई। चलत है दीदी कह देब गाड़ी लइ लें, आखिर टूटा बा है, काम चलता बा है, नकली सकली पहिने न है। दीदी कह देत है, चलत है भई कह देब गाड़ी लइ लें। ऊपरी लकड़ी कुल झोरवाए दे है जना, अब जेतना बनवई खोए ओतना चूल्हा बनवई। कुल उलट पुलट के आजकल भगवान घामो खूब बढ़िया करत हैं, कुल उलट पुलट दे है, झुराई गे बाबे एकदम। अब खाली लई जाए के रखे के बा, लई चली रख दे, वो सब दुलहिन बलहिन हईन, अंदर आराम से बनावई, का करे के बाटई है, पात पात झुरवाए नहीं। मस्त मस्त उपरी भई ए एकदम। दीदी, हियाँ का करता हूँ? अरे दुलहिन, इहे उपरिया हम कहे रख देई। अब कुल तू करबू ते तनौ नाई कह सकती हम। हे दीदी हो, भैया गाड़िया ले दे तू न, जब कहता हम लेवे देता। तू कैसे जान गया उ गाड़ी लेता है न? ओइसे सुन ले, वहीं झाँकत रहे न। अच्छा, नाही दुलहिन, गड़िया अबे कौनो जरूरी बाटे का लेबी न? अब तू नकली मंगलसूत्र गटई में पहिने हऊ का हमें अच्छा लागत आटे? अगर आज अम्मा जियत होतिन, का तोहे पहिने देतिन गटई में नकली नकली? न पहिने देतिन न तब? जा दीदी, अबे काम चलता ही बा है। कैसन काम चलत आटे है? का तू नकली पहिनबू? ऐसे कहबू तब त होई गवा। बादे में बनवाई देब न, अबे भाई गड़ी ले दे, आड़े गाड़े काम आए। ठीक है, आड़े गाड़े काम आए, लेकिन अब ई ज्यादा जरूरी रहा कु, आखिर काम चलते बा, आज गाड़ी नाई न अपने से का नाई काम चलत का? दीदी, गाड़ी रहे, मान ला, भई जन पैदलवा जात हेन। बतिये सही कहत है, छोटकी गाड़ी ओड़ी रहे, कौनो इमरजेंसी पड़े त काम त आए ना। जाए के रहत पैदल जइही क्या? चला ठीक बा, तू नाराज त नाई हऊ ना? नाही दीदी, गाड़ी ले लेही, मान ला, जैसे जाए खोए, घूमे टहरे खोए, गाड़ी बैठ के चली जा। हाँ, सही कहत हऊ। चला तब उनसे कह देबै, बाकी तू नाराज जिन हो, हमरे नजर में रहे। हाँ, ठीक बा। बनवाउब जरूर तोहे मंगलसूतवा ना। हाँ। तोहे त कहे तब से हमार चैन लइ ले पहिने, त तू कहत हऊ, "नाही दीदी, नाही दीदी," नहीं तब से पहिने रहतू। नाही दीदी, वहाँ कहूँ हेराई फेराई जाए। ई बात नाय छोटकी, देख रान परोसी हईन, बुढ़ापा हईन, अम्मई आई रहीन, देख पंपवा ले गई, अबे देहउ नाई हईन, देखा कब आवत हईन लड़कन दे। अब देखिहीं तकिहीं कहीं हो, देखा हो, बुढ़िए चली गई, एनहन कुली चीज बिने छुछुआत हईन। ई चीज त न लागे चाहे ना। गड़िया ले ले, ओकरे बाद, बाद में पैसा वैसा होए, धीरे से बनवा लेवल जाए। चला ठीक बा, जब इतनी समझदार समझदार देवरान पाए है त गड़िया लेवाई जाए, ओकरे बाद गटई में के लेवाई जाए। हाँ। आखिर देखा, हम सब मेहरारू हई, मनई हमरे से एक शौक पूरा करत, बेचारे ना आपन शौक ही ना पूरा कइ पौतेन। हाँ दीदी। लइ लेइहीं, तोहरे भइयो के बहुत दिन से सपना रहा। हमें बहुत दिन से कहत हन, बुलेट होइ जात त नगद रहा, न बुलेट त कौनो दुई चक्का ही होइ जात त नगद रहा, लेकिन आइ जाए गाड़ी त हम जानत हई, वो खुश होइहीं, खाली जिम्मेदारी दबाए बोन है। हाँ, गाड़ी ले लेइहीं, अपन चार चक्का में बैठ के आराम से जाऊ, हाँ, आऊ। और का ना। और घामो वामो ना लागे। सही कहत हऊ। अब पता नाहीं, देखा, चार चक्का लेथेन कि दुई चक्का लेथेन। अब पता नाहीं, भइये जाने। दुइये चक्का लइ लेइहीं त का बेजाय थोरउ बा। हाँ। हाँ, चला तू और पलरी ओलरी लेहे अउ तू दइ दे तू, त हम उपरिये लेहे चलित और सजवई बनई ले जावा करा ना। हाँ। लाइटी ओइटी के भरोसा नाहीं रहत, देखत हुआ नियार होइ जात है। न लेप मजबूत कहबू, लाइट आए तब माजी। त पहिले ई कुल ओजरारा कइ लेवा करा ना, त अच्छा रहे, तोहइन बिदा बढ़िया रहे। ओ दीदी, अंगनवा में कुल पानी पानी होइ जात है ना, एक मारी बहरवा माज ले। नगद करत हू, अब तोहरे सब की ना देवरान रहे, समझदार त बढ़िया ही बा ना। अब तोहरे से कि ना जेकरे घरे पतोह रही ना, ओकर घर बसी जाए। अच्छी बात है, जा लियावा, ऊपरी सुपरी लई चली रख दे। अबे दीदी, झुरान नाई ने, घाम लागल। हे या देखत हू या, एकदम कड़ी होइ गई बा, या लगावई ले आए। हाँ, कड़ी त होइ गई बा। हाँ, रुका, तब? लियावत ही। लइके आवा, भले लइके चली फट से। हाँ बच्ची, हाँ रहि जावत ही। चली, लागत पंपवा लइके आइब का। ए चाची। का बेटा? ले पंप। हाँ द। कमवा होई गी तहार? हाँ। अच्छा, रहइ दे हो तू, भेज देत केहू का आनाई बिदा। एतना दूर से तू चली आऊ, जानत हू डगरे में कुकुर सुकुर हन है। हमार माई भेजे रही। अच्छा, हाँ, तहार अम्मा आए रहीन, लइ गई रहीन, हम कहे चला केहू रहे लड़कियन से पठाई देऊ, नहीं त हम सब जाए के ले लेबई। तोहरे चच्चा कहे रहे आज जाते न ले भी न, लेकिन अच्छा भवा चला पहुँचाए दिहू। टाइम से देहे रहबू तबन दुबारा मनई दे कि नाई बिटिया। हाँ चाची। तार मम्मी भले हईन? हाँ। अच्छा, ई कहत हई तोहर बालवा कैसन करली करली बिटिया, ढील उल त नाई परम? नाही, एक्कौ ढील नाई ने। बान्हि देई का? बांध दे चाची। आवा चला, हमरे संगे आवा चला, घरे बांध दी। ला छोटका, तोरे घरे से फोन आई बा। पाँच छह बार आई फोनवा। हेलो, हाँ मम्मी, भैया के एक्सीडेंट होइ गयो बा। हाँ, त हॉस्पिटल में लेके जो, जौन पैसा जरूरत है हम तुरंत देबै। चल रख, भैया के हॉस्पिटल में लेके जो। हे दीदी, जानत हो, हमरे भैया के एक्सीडेंट होइ गयो बा। तब दीदी से पैसा मांग ला। तोहरे पास होई कुछ दे दे दीदी, कैसे मांगी हम उनके? जानत हो, हमरे लगे पैसा ना रहा, दीदी के हम कुल दे देइत है। दीदी से मांगा, दीदी तोहे दे देही। हाँ, सबके कमाई त दीदी के लगे बा। ए दीदी, दीदी। का भा? इहाँ आवा। आवत होही। ए दीदी, इहाँ आवा। पता न दीदी देही कि न देही। देही दीदी, इतनी अच्छी हैं, ने काकर का तुरंते देही कि। का भवा? ऊ बार बान्हत रहे, अम्मा खार आई रही है नतिनिया। हाँ। त उहे पंपवा नाई ले गई रही। दीदी, हमरे भाई के एक्सीडेंट होइ गवा, हमन पैसा लागे 50,000। अरे बाप रे बाप, ई कब भवा है? अब आईनी मम्मी, फोन आई है। अच्छा, त पैसा त अबे हमरे लगे रहा ना, तोहरे भैया के दे है गाड़ी ले बिने। तब रुका, हम उनसे कहि के देत ही। हाँ, कहा बहुत इमरजेंसी बा। अच्छा, इमरजेंसी बा त चला गाड़ी घोड़ा बाद में लेवाए। अब जरूरी बाटे, केहू के जिए से ज्यादा बढ़ के थोड़ा गाड़ी घोड़ा बाटे। और का? लइ ले, दइ दे, जब उनकरे होए कमहो त देही कि नाई? और का? का अइसन थोड़ो बना देही तोहार भैया। तो रुका, हम उनसे जाए कहीं नहीं पता लगा, वहाँ बुकिंग उकिंग कइ दें तब। हाँ, जल्दी कहा। ये कहता है दीदी ना देही, हम कह दाई कहा दीदी देबै। अरे काहे ना देबै? तोहरो आदमी कमाई के देते, नहुक देते का, हमरा ही अकेले कमाई है का? और हारे गाढ़े में मुसीबत पड़ी बाटे, कल हमरे ऊपर त पड़ सकत है। अब हमरे भाई के बा होतई तब त हमें देख पड़तई ने। अब तोहार भाई और हमार भाई के मन में अंतर बाटे। तू चिंता जिन कर छोटका, 50,000 त न होए, 30-35 हजार जुटाई देबई। 50,000? हाँ, कहतन 50,000 लागे, इतना त न होई पाए, बा नाय, चैन वैन भले कह बेच देई। एकर ना जे मम्मी के पास तो कुछ होबई करे। हाँ, होए त हइये, लेकिन कहा तब उहे मांग के देवाई देई, तब से काम चलत रहे। हाँ, तब तक ऑपरेशन शुरू होवे। हाँ, ज्यादा लग का छोटका? हाँ। गाड़ी से लड़ गया है ना। अच्छा, तब एक काम कर ना, तू लियाई के चली जो उनका अपने भैया के संगे, देख आवा कि नाई। हाँ। हाँ, हम जाई बर्तन उर्तन माज लेई तो। अरे तू काम वाम कइ ले आपन, ए तू चली जा, नहीं त कहीं हमरे एतना होइ गवा, अउ हमार दीदी नाई आई, कहइ क होइ जाए कि नाई। हाँ। अउ तोहार भौजाई का कहे, एक हमार ननद रही, देखइ नाई आई, उनकर भाई लड़ी लुड़ी गयन त। जानू, चला तू तैयार होवा, हम पैसा देत ही उनसे मांग के। हाँ, ठीक। बैग वैग लइ ले, अउ फट से रेडी हो जा, देखि आवा। अउ का तैयार होबू, एक्सीडेंट भवा बा त टीम टाम करबू त कहीं ला रेडी होइ के आई हन कि नाई? हाँ। यहाँ आवा। सुना, जौन तोहे एक दइया देहे नाई रहे पैसवा रखे बिने, हाँ। उहे मिलाए के द, कुछ दइ देई। अब इमरजेंसी बा त का करबू? हाँ दीदी, दइ देब। हाँ, दइ दे। अउ अगर ज्यादा लागे, काखे काने ओने में के चैन वैन बेच देबइ, अपन वो सही होइ जइहीं। भाई अहन कि नाई, देखत हू, करवा चौथ लइके आए रहन, हमहू बिदा धोती लियाए रहन, हमरे इहाँ से नाई आए रहा। हाँ। त छोटकी कहे, "लइ ले दीदी, तोहइन का हम तू बाटी है, जब ऊ नाई कहेस कि तू पराई है और तू पराई है, त हम सबे काहे कही?" और का ना दीदी, दइ देबू। हाँ, जा। गाड़ी बाद में लेवाई। गाड़ी फाड़ी लेवाए बाद में, जा तू देखा 5-6 हजार जौन होए लइके आवा। ठीक। मिलाई ले कम से कम 40 ही हजार होइ जाए। अउ हमहू ओनही कहि देई, "ए सैया, जाई रुका उहीं। हे सैया, अरे जल्दी से इहाँ आवा, उ कुल छोड़ दे, बाद में किहे।" पता नहीं का करे लागत है ने नहू। का चिल्लात हऊ? ए सैया, बहुत इमरजेंसी बाटे। चला हॉस्पिटल चली। अरे हॉस्पिटल नाई, हाँ। जौन अपन छोटकी दुल्हनिया बाटे ने, हाँ। ओकरे भाई के एक्सीडेंट होइ गवा, कन्नी कौन नदिया गाड़ा ना, ट्रके से ठोक देहेस, गोड़ टूट गवा बेचारू के, 50,000 रुपये चाहे। तब ओमन हम का करी? इही बिना कहत रहे राजा, गाड़ी घोड़ा जिन ला, पैसा कौड़ी रहे, मुसीबत में काम ही आए। तो तोहरे देवरऊ के समझ में आवे तब ना। अरे तो देवरऊ के नाई समझ में आवा त अबे छोटवा रहन, तू बड़वा रह, तू तो समझउबा। अब ओका जरूरत बा, ना हो नाई बोल सकती। आखिर ओ कमाई के देत हन, एकवा बाटेन देवर बम्बई में, ओ कमाई के देत हन। तो जा वहीं कपाटे में धरा बाटे, ले ले। जाए दे, गाड़ी वाला प्लान तब कैंसिल कइ दे। ठीक बाटे, ओके कहा तैयार होई तब लिया के जाई। अरे का करे तैयार होए, जात आटे देखइ में एक्सीडेंट भवा जना जात बारात विदा करइ। सब का कहे सज बज का आई हैं देखइ। तब जा पैसा निकाला तो तुरंत चली, लेट जिन कर। हाँ, चला, और चला। सैया लियाई जा फट से, काहे कि न लियाई जाबा कहीं देखइ नाई आइन एक्सीडेंट होइ गवा कि नाई। तो अभी है कुल कहे के रहा कि चलबू? आवा चला, पागले गोली खाई ले है का, आज पगलाइ गया है तू? अरे चला। पिए है ना? पिए है ना, सही सही बताया। कतौ गए रहा, रेड चिल्ली के महक आवत, लाल मिर्च मारे है। नहीं। आवा चला। चला। ए छोटका, आवा जल्दी से। हाँ दीदी। एमे पैसा पूरा रखे हई। अब व्यवस्था हम सोचे 30-35 खोए, लेकिन 50,000 पूरा बाटइ। Thank you दीदी। अरे कौनो बात ना छोटका, मुसीबत में हम न साथ देत त के दे। आज अम्मा होतिन ना त कहतिन कि कुल दइ देई जियरा अपना बिना। अउ आज सही में उनहु खुश होई कि हाँ, हमार पतोह यही काबिल बा कि दइ देहेस मुसीबत में। रुकी रह, आवा हो, जूता जिन पहिना, चप्पलवई पे आवा जल्दी से, इमरजेंसी बाटे तो हूँ पेरत है। आराम से जाऊ अउ ख्याल रखू पैसा का। का है? कहत ही, जा लिया एक फटाक से, लेट होता। हाँ, तो चलाई ना, पैसवा दीहू? हाँ, पैसा कुल दइ दे है। अउ ध्यान दिहे, देखत है रस्ते में छीनत हन बहुत जने। अरे तू टेंशन जिन ला, हम जात ही ना। हाँ, आराम से जाऊ ना। चला। जा। चला, जल्दी से चला। भगवान करे ठीक होइ जाए उनकर भैया बेचारा का। हम त इहे मनउबे कि नगद होइ जाए त अच्छा ही रहे। गोड़ सोड़ टूटी के बेचारा के। एक ठे भाई बनाई त परेशान ही रहे हमेशा ही बेचारी। आवत रहा, राखी बनवावत रहा, खिचड़ी लेके आवत रहा, याद त हमरऊ आवता। मन त कहत रहा जाई देखिए, लेकिन घरा के देखे। चला, फोन करू, फोन लगाऊ जैसन होए। अरे ठीक बा। चली।